ओहो बबनी के लागल बा शहर के हवा, अउरी पढ़ावा। हम कहनी कि गउँवे में नमवा लिखवावा, अउरी पढ़ावा। हे खेसारी लाल के दादा, तनी हियाँ आओ। अइसन है ना, इज्जत से बात किहो ना, एतना मारब कि चीन्ह नाई परबो। अरे यार, आज का हमार दिन ही खराब है का? अरे भइया, माफ कइ दियो बाबू, माफ कइ दियो। आजकल जुग जमाना एतना खराब है ना कि हँसी मजाक नाई करे लायक है केहू से। आवत रहेन, एक जन से टाइम पूछेन, हम कहेन, "भइया, का समय हुअत है?" तो कहत है कि टाइम बहुत खराब चलत है, दिमाग ना खराब करो, नहीं लागब अब्बे मारे। बताओ, ये जमाना आ गया है साला, टाइम पूछने पर भी आदमी बुरा मान जाता है। तोहरे पुछही के नाई ढंग रहा, ऐसे पूछे चाहत रहा कि बाऊ कै बजि गए, तू सोझे बताए हुआ। अच्छा ठीक है, कहानी हम्मे ना बताओ, दिमाग हमरे बहुत है, काम नाई करत है, वो अलग बात है। अच्छा ई बताओ कि ई कवन गाँव हुए? खड़ा रहा, आइत है। अरे साला, किस गाँव में आके फँस गया मैं? अच्छा भइया, जात हो तो जात जात बताए दो, ई कवन गाँव हुए? एक दाई कहेन ना, एक दाई कही कि हजार दाई कही, खड़ा रहा, आइत है। हे भगवान, हमने आपका क्या बिगाड़ा है? किस जन्म का बदला ले रहे हो हमसे? हे आंटी जी, मैं आपको थोड़ा सा कष्ट देना चाहता हूँ। मैं पूछना चाहता हूँ कि ये कौन सा गाँव है? का ओ कहे दहिजरू क पुतऊ नहीं के? हम तहार घंटी बजाई दियब। अबहीं हम 16 साल का भयन है। 16 साल का भयू नाई है बड़की अम्मा, 16 साल बचा है। तू आई गयो दहिजरू क पुतऊ। यो चला जाइत है भाई। अरे गलती होइ गई माता जी, उ भाभी जी। अरे भाभी जी, हम बहुत डिस्टर्ब हन, हमार दिमागवा काम नाई करत है। कहा चाहित है कुछ दूसर, और मुँहा से निकली जात है कुछ दूसर। गलती होइ गई भाभी जी। अइसन है ना कि जितना तोहरे दिमकवा है, उतना हमार हरदम खराबे रहत है। अपने काम से काम रखो खाली, फालतू बात ना करा करो। तो भाभी जी, आप ई बताई दियो ना कि ई कवन गाँव हुए? हाँ, तो वैसे पूछे के चाही ना, खड़ा रहा, आइत है। अरे भाभी जी, हम वही मेर का मनई नाई है जौन मेर तू समझत हियो। कवन मेर का मनई हम समझी थे दहिजरा क पूत, ते हम्मे कवन मेर समझत है? अरे भाभी जी, आप बुरा ना मानो, हमें खाली बस यह बताई दियो कि ई कवन गाँव हुए। बताए न तब दहिजरा क पुतवा, एक दाई बताई कि 100 दाई बताई, खड़ा रहा, आइत है। अरे भाभी जी, और कितना देर खड़ा रही? एक ठो गाँव के नाव बतावे में तुम्हें 24 घंटा लागत है। तुहे एक दाई कही कि 100 दाई कही दहिजरू क पूत, कही तो है कि खड़ा रहा, आइत है। देखो भाभी जी, नाराज ना हुओ, लेकिन हमरे पास इतना टाइम नाई है कि हम खड़ा रही, तब तू आओ, तब नाव बताओ, तब हम जाई। अरे दहिजरा क पूत, हम गउँवे के नउआ बताइत है, यह गउँवे के नाव है, खड़ा रहा, आइत है। अच्छा, अच्छा, तो भाभी जी, आपका ऐसे कहे के चाही ना। मने अबहीं तक हम तुहसे काव कहत रहन, फारसी में बोलत रहन का? हेलो, हेलो आंटी जी, पायल है क्या? पायल नाई है, लेकिन चप्पल है दोनों गोड़े में, चाहत हो तो बताओ। ई रॉन्ग नंबर वाले तो पगलुआए के धई दियत है। हेलो, हेलो आंटी जी, काजल है क्या? काजल नाई, करिखा है, लगवावे के हो तो बताओ दहिजरू क पूत। दहिजरू क पूत लोग नंबर खाली पाई जाए, नाक में दम कई के छोड़त है। मैं अबहीं आपका देखे नाई है भाभी जी, एक दाई देख ली है ना, तो फोन करे के कहा मिस कॉल नाई मरी है। मिस कॉल के तो बतिये छोड़ो, नंबरो डिलीट कर दी है अपने मोबाइलिया में ही की। हाँ, तब और का, देखे में हम भले खूबसूरत हई, लेकिन गुस्सवा हमार देख के अच्छे अच्छे भाग लेत है। खूबसूरत हयू, ई आपका भरम है भाभी जी। आप 2.5-2.5 किलो मेकअप पोते के बादो चुड़ैल लागत हियो। अच्छा दहिजरू क पूत, रुको बताइत है तुहे हम। सच्चाई के जमाना नाई है भइया, सही बात कहो तो मारो जाओ। करे दहिजरा क पुतवा, काव मरत है, उछिंद होत है, आज तुहे टाइम मिला है मरे का, मरि लियो, धसि जाओ तुम। कहूँ मिल जाते तुम आज तो मारी तो तहार जुरते परानवा निकरि जात। अरे, अरे झिनकू के अम्मा, ई काव कहत हियो, अपना आग उगलत हियो, और गलती दियाबू बाद में हमार। अरे, अरे झिनकू के बप्पा, तू हो? नहीं, नहीं, ठीक है करत हियो तू। हम तो जानत रहन कि तू सुधरि गयू है, लेकिन हमरे साथे अबहीं वही मेर बर्ताव करत हियो तू। हम आए रहन कामे से बाहरे, तो हम सोचेन आज तहार बर्थडे है, तो तुहे खती एक ठो खूब बढ़िया कोनो गिफ्ट लइके दइ दियबै। हम अपने करेजवा पे बड़क पाथर रख लीत बाटे, दुनिया सुधरि जाई, लेकिन तू नाई सुधरबू ये झिनकू क अम्मा। अरे झिनकू के बप्पा, हमार तनिको गलती नाई है, पहले बतिया तो सुनो। अरे कान कवन दहिजरा क पूत नंबर पाई गए है, दिना भरे में बीसन दाई लगावत है, कब्बो कही आंटी जी काजल है, कब्बो कही आंटी जी पायल है। हमार पूरा दिमकवा चाट लिहे है दहिजरा क पूत, हम नाई जानत रहन कि तू हो ये झिनकू के बप्पा। अच्छा, अच्छा, हम तब जानी कि हम्मे तू जान बूझ के गरियावत हियो। नाही झिनकू के बप्पा, मने तुहे गरियाई, उ धोखा से मुँह से निकरि गया है। झिनकू के बप्पा, आज हमार बर्थडे है, तो आवे लागे तो कुछ सामान लियाया, थोड़े बताई दी तो। 1 किलो सेव, 1 किलो संतरा, 1 किलो अनार, 1 किलो मौसमी, 1 किलो नाशपाती, 2 किलो छेना, 1 किलो रसगुल्ला, 1 किलो सोन पापड़ी, चार प्लेट चाट ले आयो, दो प्लेट चाउमीन ले आयो, दो प्लेट टिक्की ले आयो, ठंडा ले आयो, समोसा ले आयो, बिस्कुट, नमकीन, केको ले आयो, टाफी भुलायो ना जा झिनकू के बप्पा, ले आयो। अरे महारानी, एक दाई और सोच लियो, कहूँ कुछ भुलात ना हो। नाही, नाही, तू इतना लिहे आयो और कुछ भुलात हो तो हम एडजस्ट कर लियब।